होइ जाए, हैं? जैसे भगवान एकदम तपनी बारे हैं, आग लाग देहिया बर जात बाटे, ऐसे हम घर आज बार देब, हाँ। अगर दहिजरू पूता बुढ़नचा भतार काटे का आज कूलर ना मंगाए तो आज जीव का काल बा दुनो जन के, हाँ, आज मर्डर होइ जाए, मर्डर चाहे जौन होइ जाए दादा। मने हो देखा दादा, यह गर्मी में भैंस गोरू खेती बारी है, कुल काम हम करी, खाना बनाए खियाए, सबके कपड़ा लत्ता दिए हैं, मूड़ करी है, लेकिन दहिजरू पूत लोग हैं ना मजूरन से काम करावत हैं, तब पैसा बचत बाटे। इनाय कहतन कूलर ले आई है, कूलर ठंडा ठंडा कम से कम हवा तो खाई मिले है गर्मी में दादा। मार के एकदम बुढ़िया दहिजरा पुत बनवरियो ने उच्छिन माई लेके चल जाती हैं, मार के हमारी जिंदगी नाश के ढात बाटे हैं। यह पेड़ ना हुए तो दादा हम मर गए होत, जीत नहीं है। यही पेड़ तरे जब हवा बहत तो आए तही गर्मी रहत एकदम सुखाई थे दादा। अरे हमार दादा, या घर में एक हमार नसीब फोड़ दिन दहिजरा पुत बनवरिया ने उच्छिन होइ जाती ने। मने एक महीना से, एक महीना से कहत हई है, दहिजरा पुतवा कूलर ले आ, कूलर ले आ, कूलर ले आ, रे ले आ, ले आ, ले आ, ले आ, हाँ, लेकिन मानत नाहीं बाटे हमार बतिया, को ना सुनत दहिजरा पुतवा, ना जन बुढ़ंची टुढ़ंची बाटे, हैं? अक्का बक्का पतुआ, चार चार पतुआ हैं, लेकिन चार पतुआ हम खाली हम एक ख्याल रखी ले, तबो तबो करे हमरे जियरा के नाई ख्याल बाटे कि मर मिट जाए तो हमार खेलवा के धरी, हैं? हमार गोड़वा हथवा के रोज सारी तूरी मुंगरी लेके, हैं? यह जीव कहत राम जाने रतिया बुढ़िया गटैया दबा दे चली जाए, हाँ। अब बनवरिया, बनवरिया, ले मुंगरी, ले मुंगरी, वनके हम धज्जिया उड़ा दे, दहिजरे के पुत्र, ना जानी कहाँ छिनरवा गए बाटे, आ जा, आ जा, ओकर ना भद्रा उतार न लाठी लेके खून, तो हमरो नाम मोटका देवी नहीं, हाँ। दादा, यह घर से, यह परिवार से हमारे जीव बहुत, बहुत कच्चा होइ गए बाटे, हैं, बहुत कच्चा होइ गए बाटे, दादा। नैहर में रहन, एसी की एसी की हवा खात रहन, कूलर रहा, पंखा रहा, काव काव नहीं रहा। जब से दहिजरा के पूता के यहाँ कान, तब से हमारी जिंदगी झंड हो गया। मार के पूरा देह अनहौरी अनहौरी भा बाटे, एकदम राम जने कह दे दाने दाने हैं। यह जो कहत बाटे कि तो हम मर जाए, कि तो कुल मिलक मार ढाई हैं, तब हमरे जी में शांति मिली। आ जाए, आ जाए, आज बुढ़िया बनवरिया दहिजरा के पुतवा, हाँ, अपना बहिनिया के बियाह करे बाटे, बुढ़िया अपने बिटिया के बियाह करे बाटे, कूलर दे बाटे, पंखा दे बाटे, फर्राटवा देवलिया वाला, हाँ, दुनिया सामान दे बाटे, बुढ़ंची भतार काटी, हाँ। और हम कहा थे कि कूलर लाग, एकरा अटता ना, एकरा पैसा में आग लागे, हाँ, कुल बेटवा कमा कमा इनका बैंक खाता बैलेंस करत है, तब तब बुढ़ंचा कमी पड़त बाटे, हाँ। अरे ना पतोहन के खर्चा उठावे के बाटे, ना नातिन के खर्चा, ना नतरिन की, हाँ, तबो तबो इनके बुढ़ंचा कौन कहाँ पैसा चल जात बा। उठाए के गहना बिक्खा बनवा बनवा अपने बिटियन के दिहन के बिटियन में आग लाग जरे जाते हैं। यह जो कहत बाटे ससुरिया जाए के फ्रिजिया उरिजिया हउ कुल कुलहरा उलहरा उठा लाई, हाँ। ऐसे ऐसे एक दिन बूढ़ा जरत रहे तब बताई थे, ना जाए के उठा लाए तो हमरो नाम मोटका देवी नाई, हाँ। तब तब बूढ़ा का छछरी भरी तब पता लागी, हाँ, कि हमरे बिटियन के गर्मी लागला, जब बिटिया चिल्लैया ललाई, हाँ, यहाँ नहीं है, तब बताई, तब महतारी धिया के बताई, वो दहिजरी पूरक बनोई, कहाँ बाटे वो आ जाए, आ जा, आ जा, गोड़ते है ही ना, तब पेड़ तरह सूत के आ जान के बरी ना चढ़ा देन तो कहिया का बहुत, बहुत हमार जीव कच्चा कर रे बेटा दहिजरा के पुतवा, आ जाऊ आज। धूप में निकला न करो रूप की रानी, है रूप की रानी, गोरा रंग काला न पड़े जाए। मधुर मधुर आँख से छलकाओ न मदिरा, छलकाओ न मदिरा, गौशाला में ताला न लग जाए। देखा, देखा, ये भैया बाबू लोग लाज शरम नाई बाटे छिनरवा के, हाँ, आवत बाटे ना जानी कहाँ, कहाँ से एकदम धुनियात है, गाना गावत है, आजा, आज इनके हम गाना गवाए छुड़ा लेता, दहिजरे के पोते को छिन काटो का, आओ, आओ बनवाए तुहे तो करते है, टेंशन काहे लेते हो? दुअरिया पर तब बताए तो तुम्हें धई के चापा बाज करिया रे, कि तोहर ना तोहर माई छोड़ा पे, ना तोहर बहिन छोड़ा पे, ना आड़ी पड़ोसी वाला ठीक बाटे, ना रामपुर वाली भतरा काटे जवन तोरे संगे रंगरलिया मनावली ना हफ्तवा में, उ देखी त आज कैसे त बचे बरे दहिजरा पुता, आ जल्दी तो हम रगड़ते हई। आई गए, आई गए बनवरिया दहिजरा पुता, उछिन काटा आई गए रे दहिजरा पुता, कहाँ रहे रे, कहाँ रहे रे बनवरिया, बता दहिजरा पुता कहाँ रहे हैं? एक महीना ले कहत है कि जा बनवरिया बड़का पंखवा ले आ, नाहीं त कूलर ले आ, कूलर ले आ, इतना गर्मी होत बाटे, हैं? 47 डिग्री सेल्सियस बाटे, हैं? इतना तापमान ज्यादा बाटे, लेकिन ई दहिजरा के पुतवा कुछ देखात नाहीं बाटे, सोझात नाहीं बाटे। अरे अपना तास लैली, गुटखा लैली, पान लैली, यह गल्ली, और यह पेड़ के तरे, वह बगिया के तरे, यह बगिया के तरे, हैं? खाली लमंडर लफंगन के बोलाए बोलाए, हैं? तास खेली, हियाँ तो काम करके हम मर जाए, तो घरे करी, खेत में करी, कहाँ कहाँ नाहीं करी, तो, हैं? अपना तो खाली लफंगवन खानी घूमत है, दहिजरा के पुतवा देखे कहाँ गर्मी लागे, उछिन काट का। कहा थे जब बनवा रही तो कूलर लेके ना तो राम जाने अब ढान बिहन कढ़ा, घर में आग लगा दे, चाहे देख ले रे दहिजरा के पुतवा। हाँ? अरे दादा रे दादा, मोटकी आग बबूला भे बाटे दादा, लागत है बचिब नाई, बचब नाई, आज भागे गत बाटे। लेकिन भागब तो अब्बा रपट के मार ली काक दुई लाठी, तो भैया बाबू लोग भागे नाई सही परत है। नहीं दादा, हो सका यहाँ रहब तो बचू जाब, भागब तो हूँ लबद्दा मार के बेलना वेलना से तो एकर सिधाई बड़ा निशानाबाजी के बहुत तेज बाटे दादा, कहूँ खपड़ी उपड़ी लाग जाई ना तो हमारे दसो चल जाई, तो हम कहूँ से मिलू नाई जा पाइब। तो ऐसे अच्छा है ना भैया बाबू लोग, हम ही खड़ा रही दादा, चार बात गम कैली उनका। का मुँहा चिदोरे है रे, का मुँहा चिदोरे है बनवरिया दहिजरे पुतवा, हैं? अब्बा मुँह घुस के नाचत तोहरे, हाँ, अब तांडव मचा के बताए देत हई, हाँ। बहुत, बहुत तोहरे चर्बी छाए के बाटे, हाँ, तुम्हें बना बना के तलाए दे है ना, बहुत तू चर्बी आइ गया दहिजरे पुतवा। आज देखा, आज देखा तोहर कवन गत करब, हाँ। आज तोहर महतारी बहिन एक करहरब, हाँ, ना तोहरे महतारी काम है, ना तोहर बहिन काम है, हाँ। महतारी तो घर दुआरिया देवे के बाटे, तो हर वहर ताश खेलत है, बग्गे के तरे, वह बग्गे के तरे, नदी के तीरे, वह नदी के तीरे। और हम घरे यहाँ बैठ के काम कइके मरी है, दहिजरे पुतौ छिन गोटो। कहे रहन कि जो कुल्हरवा ले, कुल्हरवा ले, हाँ, तनी छुट्टी मिली काम से तो कम से कम ठंडा जाब, हाँ। अब मार के दहिया पूरा नहुरी नहुरी होइ ग बाटे, हाँ। न पाउडर लावत बाटे, न ठंडा साबुन लावत बाटे, हाँ। न जनी का कर दिमाग घोरा बाटे दहिजरे पुतौ, जब तक कि मार नाई खाई हमसे ना, तब तक कि ठौरी नाई हो, ठौरी। हे मोटकी भैंसिया, बहुत तोरे गर्मी लागत है रे, बहुत तोरे गर्मी लागत है। अरे तब नैहरवा से मंगा ले कूलर, बहुत तोहरे गर्मी आसी है, उहान हो है जात बाटे जा। नैहरवा से मंगा ले कि हमहीं से कुल मांगे के चाहिए, हाँ? मने तोहरे ससुराल में ना बाइक मिला, हाँ, ना कुछ फ्रीजर मिला, ना कूलर मिला, कुछ तो नाहीं मिला बाटे। मांग ले तू अपने दादा से गर्मी में काम लागी, हाँ? तो हमसे टर्रात हूँ, नर्रात हूँ। मारा अब्बा एक चटकना गाल तोहर लाल हो जाई। ए बनवरिया दहिजरा पूत, अब्बा तोका मारब एक चटकना गन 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 नचबे रे दहिजरा पुतवा, त हमें कम समझे रे, हाँ बता। अरे त हमें एक थप्पड़ मारबे ना, त हम 100 थप्पड़ मारबे दहिजरा पुतवा उछिन काटा, हाँ। आज तोहर महतरिया का दे, एक थप्पड़ मारब गनगनाई जइहे बिटिया के गिरी, हाँ। और हाँ, बहुत बौराई गई, हाँ, जोन हई चश्महिया, हाँ, चश्मा लगाए के घर दुआरिया देवे गई बुढ़न के, हाँ, घर के काम बूत नाहीं से पावत हई। भैंस गोरू खिया के नाहीं हटा पाते हैं, खाली, खाली पतोहन के चुगली करे जइहे घर दुआरिया देवे, हाँ। और काम धंधा लौकात नाहीं है महतारी पूतन के, हाँ, खाली मटकक मटकक खून चूसा, चूसा तू नो मिला रे दहिजरा पुतवा, जो, जो ही लगे कूलर लेके आ, जो ही लगे। हाँ? अरे दादा रे दादा, मोटकी बहुत गरमानिया दादा, जा लाग नाहीं है बीच मनाए त राम जाने बर जा भाग कसा है। इही भाग चली, भाग चली दादा, तबे गुजारिश बाटे ना, त इही हमें पीस के झोटा ओटा हमारे चश्मा वश्मा नोच दी दादा, त की हमें एक लोटा पानी दी। कहा ते बनवरिया साफ, साफ सुथरा बतावत है ना, इही लागे जो कूलर लेके आओ ना, त जाने भगवान घर में हले नाहीं दे, ना खाना अन्न के एक दाना ना पानी दे, बताए देत है। जब तक, जब तक कूलर आई नाहीं, तोहरे महतारी पूता किए के अन्न के चाउर नाहीं दे, पानी त बतिये पूछ ले दहिजरा पुतवा। एक कान खोल के सुन ले, ठीक बाटे। हाँ, अगर खाना पीना खाए को या घर में रहे को, तो जो ही लगे कूलर लेके, जो कूलर लेके रहता है, पुता, जो।